I love you जानू। अरे वाह हमार गुलाबो, तू तो एकदम कहर ढावत हो, कहर। हमार जियरा एकदम धड़क धड़क जाता है। अखिया कहत ऐसे तोहें देखते ही रही, और जियरा कहत तोहें अपने बहिया में भर के जोर से चुम्मा ले ली। मुआ! गजब कहर ढावत हो गुलाबो। ई देखा, तोरे खातिर हम लियाए ही गुलाबे के फूल बगीचा में से, जौन सबसे बढ़िया फूल रहा, उहे लियाए, हम कहे चलत ही अपने गुलाबो के देबे। तवन देखत ही तोहरे आगे ई फीका पड़ जाता है। गजब आज कहर ढावत हो, हमरे दिलवा पे एकदम छुरी चलाई देत हो। गजब गुलाबो, गजब। और एक बात गुलाबो, तोहरे नइया ये गाँव में कौनो मेहरारू नाई बाहिन। जिधर के तू चलबू ना, सब देख के दंग रह जहीं, कहीं बनवारी गजब माल लियाए हन, गजब मेहरारू। ई का बनवारी जी, तू हमके गुलाबे के फूल दे के खुश करे चाहत है? त हम बिल्कुल खुश नाई बाही तोरे ई फूले से, समझा? हैं? ए फूले से नाई खुश बाहिन, त इन्हें का चाहे? केथुआ से खुश होई दादा? अरे हमार सेनुरीटा, ऐसन का चीज तोहे देई जेथुआ से तू खुश होई जा? अरे बनवारी जी, तोहे नाई मालूम बा है कि मेहरारू का देवे चाहे, का देहे से खुश होथिन? अरे दादा रे दादा, हमें तो बड़ी शर्म लागत है। का बताई हम तोसे सबसे, हमार दसों अंगुरिया तो घिये में बा, घिये में। अरे गुलाबो, हम समझ गए तू का कहे चाहत हो। तो ठीक बा, जैसन तू कहा। अच्छा तो बनवारी जी, जल्दी से जा सोनारे के दुकाने पे, हमें बिना हार और एक झुमका लेके आवा जा। हाँ, हार और झुमका के बात करत ही हइन, हम तो कुछ और समझत रहे। अरे बाप रे बाप। का भवा बनवारी जी, न लियउबा हमरे खातिर हरवा और झुमकवा? कहाँ से लियाई हार और झुमका इनके खातिर, जवन इन्हें देई और ये खुश हो जाए? हाँ, कहाँ से लियाई, कुछ दिमाग नाई काम करत है। हाँ, तो मोटकी के गहनवा कौनी दिन कामे आए? हमहीं तो देहे रहे मोटकी के, अब ओकर कौनो जरूरते ना मोटकी के, तो गहनवा का होए? ले आए के अपनी ई वाली मेहरारू के दे देती और इनके खुश कर देते। तो ठीक है हमार सेनुरीटा, तू यहीं बैठा, हम 2 मिनट में गए और 5 मिनट में आए। तो ठीक है बनवारी जी, जल्दी किहा जा। हे ललका जीजी, ई त चुरैलिया ही अकेले बैठी बा हो। यही मुंगरवा से मारी का दू मुंगरा ओकरे कपरवा में? का कहत हो? हमारे तो ही काम तमाम हो जाए और बड़की जीजी के टेंशन कुल दूर हो जाए। ते का कहत हो ललका जीजी? बोला जल्दी से, मारी एक मुंगरा एकरे कपरवा में। ऐसे ही कहत रे दखिनाही, केउ बटबो नाई किहा। मार एक मुंगरा जोनी याददाश्त ही चला जाए। केकरे लगे आई है, कहाँ आई है, के है। यही खातिर बड़की जीजी टेंशन में आ गई हैं। 3 दिन में बेचारे एकदम झुराई गई हमार बड़की जीजी। और ये माई आई के देखे यार, रंगाई बैठी हैं लहंगा चुनरी पहन के। तो ठीक बा ललका जीजी, तू पिछुआ हो जा, पिछुआ, नहीं पता चला हम मारे चली ओके चुरैलिया के और तोहरे कपरवा में लग जाए और तोहरी याददाश्त वही चला जाए तो बड़ा गड़बड़ हो जाए। तू हमरे पिछुआ आ जा, पिछुआ आवा। अरे वाह, एक ही आखर कहे, बनवरिया चला गया हमें बिना हार और झुमका लियावे। यही दाई तो अच्छा मुर्गा फंसाए है, एकदम अच्छा मुर्गा, काम के बाई मुर्गा। अरे ललका जीजी, ई छछुनरिया का कहत हो? का कहत है? मुर्गा फंसाए है मुर्गा। ई कैसन मुर्गा फंसाए बा ललका जीजी? हमें नहीं समझ में आवत है। अरे दखिनाही, ई तो बड़ी चालबाज औरत बा रे, बड़ी धोखेबाज औरत बा। अरे दादा रे दादा, बनवारी भैया के अपने चाल में फंसाए बा है और उनसे कुल धन दौलत, उनका गहना गुरिया अपने नाम करे आए बा है, लूटे आए बा बनवारी के, लूटे। बड़की जीजी कुल जतना धन दौलत जमीन जायदाद बा है, ई छछुनरिया कुल अपने नामे करवाई ले। अब का होए दादा, ई बड़े जने के तो उल्लू बनाई देहे बा। उनके एकरे प्यार मोहब्बत में उनके कुछ नजर ही नहीं आवत है। उनके लगत जवन कहा था कुल ठीक ही बा। अब का होए दादा, ई बड़ा बढ़िया उल्लू बनाए बड़े जने के। कुल ले दे के नौ दू 11 हो जाए तो बड़की जीजी का हाल होए। आ बनवारी, आवा, आवा। तोहे का लगता, हम तोसे बहुत प्यार मोहब्बत करी थे? अरे तोहरे यशस कितना आयन और कितना गयन। हैं हो, बड़का बनवारी बना हन। हम अपनी अदा से बड़े बड़े लोगन के घायल कइ देई थे। तू तो हमरे खूबसूरती पे खाली मरा है बनवारी। आओ, आओ जल्दी लेके आओ हमरे खातिर हार और झुमका। आज हार झुमका लिया है, कल अपन धन दौलत हमरे नाम कइ देबा और हम लई दई के नौ दी 11 होइ जावे। आओ बनवारी, आओ। अरे दादा रे दादा, अरे बपई हो बपई, ऐसन चालबाज मेहरारू होथिन धोखेबाज, हम पहली बार देखे और सुने। आग लागे धुआं उड़े, ऐसस मेहरारू के रे ददई रे ददई, एस कलजुग आई गवा बा है। अरे दखिनहिया, आई धीरे धीरे बोल ले, धीरे धीरे, और जो जान जाए ना हमने पिछवा खड़ी है, तो एका पोलिए न हमने जान पाओ। हाँ, एका पोल जाने के बाई का करे आए बा, कौने मकसद से आए बा है, धीरे धीरे बोल। अरे ललका जीजी, अब त हमार मूड एकदम गरम होइ गवा बा है। ई ऐसन चालबाज मेहरारू बेकर बात सुन के। हाँ, वैसे तबे चर्चा होत रहा कि एक मुंगरा मारी खाली याददाश्त चला जाए। अब हमार मूड चेंज होइ गया ललका जीजी, एकदम चेंज होइ गवा बा। अब मन करता मारी ही मुंगरवा से भगवान के प्यारी होइ जाए। अरे नाही रे नाही दखिनाही नाही, हमें सबे केहू के मारे मुआवे के नाई बा है। ई ऊपर वाले काम बा मारे मुआवे जियावे के। हमें सबे खूनी नाई बने के बा, खूने से हाथ नाई रंगे के बा है। खाली चुप रहो, देख का का कहत है, एकर का मकसद बा है, सुन आगे का कहे चाहत है। हे ललका जीजी, अब हम एके मारब, हमसे बर्दाश्त नाई होता है। हम एके मारब धोखेबजवा, चालबजवा के। यही खातिर हमार बड़की जीजी कई दिन से तड़पत है, रोवत है, गावत है। यही खातिर बड़े जने से अलग होइ गई है बड़की जीजी हमार। यही धोखेबजवा खातिर। और बड़े जने के धोखा देता है। हम मारब, अब मारे बिन हम छोड़ब नहीं एके चुड़ैलिया के। इन्हें हम बिना मारे छोड़ब ना ललका जीजी, बिना मारे छोड़ब ना। चाहे हमें पुलिस थाना, केस अदालत, चाहे हमें फांसी ही काहे न हुई जाए, हम इन्हें मारब आज जरूर। बड़की जीजी कष्ट हमसे नहीं देखा जाता, मारब इन्हें आज जान से। जोर लगा के हैया। अरे हमार गुलाबो, हम आई गए हो। बस 2 मिनट और, 2 मिनट और इंतजार करा हमार, बस आई गए। अरे रहे दे दखिनैया, रहे दे, बड़े जने आ गए। आओ चल चल, छुप छुप छुप, जल्दी छुप। आओ हमार मुर्गा, आओ, आओ, बिना तोहे हलाल के हम कत्तौ न जाबे। आओ, आओ, आज तोहे ऐस हलाल करब ना कि याद रखबो। आओ हमार मुर्गा, आओ। आई गए हो गुलाबो, आई गए। देखा हम तोरे बिना का ले आई ही। ई ला गुलाबो ला, देखा तोरे बिना हम इतना साड़ी लेके आई ही। ओहो बनवारी जी, हम तोहके का कहे रहे लियावे बिदाई? हम साड़ी के दुकाने पे थोड़ी न तोहे भेजे रहे, हम सोनारे के दुकाने पे भेजे रहे हार और झुमका लियावे खातिर, तो ओके ना लिया? अरे हमार बिल्लो रानी, हम कुल सुने हैं जवन तू कहू है, और तोहे बिना कुल लियाई है। ई तोहार रच के मुस्कान पावे बिदा ना, हम दुनिया जहान तोहरे कदमों में लियाए के रख देई। और ई झुमका और हार का चीज हउवे? झुमका हार हमरे लिए बड़ी बात नाई बा है। बस तू खाली हंसत रहा, मुस्कुरात रहा और हमरे सामने ऐसे बैठी रहा। उहे तो हम चाहित है कि दुनिया जहान हमरे कदमों में लिया के रख दे और हम लेके नौ दो ग्यारह हो जाई। ई ले हमार गुलाबो, जौन तू मांगे रहू लियाई दे है हार, और उही पर के झाली बा है। पहिनबू तो गजब लगबू, एकदम बिजली गिराई देबू हमरे करेजवा पे, एकदम मस्त लगबू गुलाबो। ओहो बनवारी जी, का चॉइस बा तोहार, कितना सुंदर लागत है ई हरवा, कितना मस्त डिजाइन बा है, हमरे ऊपर बहुत अच्छा लगे, एकदम मस्त लगे ना बनवारी जी। अब तो खुश हो ना हमार करेजा? हाँ बनवारी जी, बहुत खुश है, बहुत, एकदम खुश है। लेकिन बनवारी जी, बाजार तो बड़ा दूर बा है तोहरे यहाँ के, और तू इतने जल्दी लेके आई गया। अरे हमार बिल्लो रानी, हम बाजारे कहाँ गए रहे? ई कुल हम मोटकी के लिया लिया देहे रहे, तब मोटकी के कौनो जरूरत ही नहीं बा है, तो हम कहे अपने जान के लिया के दे दे। अरे हमार गुलाबो, अब ई सब चीज का हकदार तुहई हो, तुहई एकर मालकिन हो। ई साड़ी लत्ता, गहना गुरिया, जमीन जायदाद, घर दुआर और हमहू तोहरे ही है। अच्छा बनवारी जी, तो ई सब कुछ हमार होई? तो ई पहले बतावा, तोहरे मोटकी मेहररुआ खाली इतने जेवर रहा, इतने रहा कपड़ा लत्ता और कुछ नहीं बा है? आई देखत हो ललका जीजी, देखत हो बड़े जने का, ई चुड़ैलिया के प्यार में ऐस पागल हो गए हैं कि बड़की जीजी के जेवर, गहना, गुरिया, लुगरी, लत्ता कुल लिया के दे देत हन कि रहिया के। देखे, बड़े जने एकरे प्यार में एकदम मदहोश हो गए हैं। इनके इहो नहीं पता कि इनके धोखा देता, लुटेरी हो, भगोड़ी हो गई, कुल लेके भाग जाए, नौ दो ग्यारह हो जाए। अब का किया जाए ललका जीजी, का किया जाए? अरे दखिनाही, अब हमने कुछ नहीं करे के बा, हमने रहे दे कुछ करे के। अब रह गई बड़की जीजी, उन्हीं के चल हमने बतावा जाए। और बड़की जीजी जब यहीं रंगे हाथे पकड़ही और जौन चुड़ैलियो बैठी हैं, इनके बरवा उखाड़ उखाड़ लथेर लथेर जब मरही ना, तब पता चले। हाँ ललका जीजी, हाँ, और बड़की जीजी से कह दिया जाए कि पुलिस के हवाले कर दे, धोखेबाज हउवे, दगेबाज हउवे, चुड़ैलिया भगोड़ी। हाँ तो दखिनाही चल, चल जल्दी से बड़की जीजी बता दिया जाए, चल। हाँ दखिनाही तो सही कहत है, एके पुलिस के हवाले करही तबे सही रहे, नहीं तो न जाने कितना जने के मुर्गा बनाए, एकर पेशा हो गयो पेशा। आज बड़े जने के बनाए, काल केहू और के बनाए, परो केहू और के बनाए मुर्गा। हाँ, एके पुलिस के हवाले करे के बा है दलिद्दरिनिया के। अगर पुलिस के हवाले न कई जाए ना, ई चुड़ैलिया न जाने कितना जने के घर बर्बाद कर दे। हाँ, न जाने कई जने के घर बिगाड़ दे। जल्दी से जल्दी चला बड़की जीजी बतावा जाए। चल दखिनाही, चल जल्दी चल। ए ललका जीजी, हमार मना कहत ना, चलत चलावत ये मुंगरवा उठाई मारी, ओकर कपरवा झन्नाई जाए। त का कहत हो, मार दी? मना त हमरो कहता कि चुड़ैलिया झोंटवा उखाड़ उखाड़ लाते मुक्का खूब ही मारी घेर्राई घेर्राई। लेकिन जाए दे, बड़की जीजी के लियाई के आवा जाए त मिल के एके लतियावा जाए, खूब लेथारा जाए का झोंटा पकड़ पकड़ के। तो चल दखिनैया, चल, देर ना कर, चल जल्दी। हाँ ललका जीजी, चला, जल्दी चला, ना इन्हन कतो भाग जाई। लियाई के आवा जाए बड़की जीजी के, तब इकट्ठे इनकर हिसाब किया जाए। तो चला ललका जीजी, जल्दी चला, चला। ए भैया, बहनी, बाबू, दीदी लोग, हम जात ही जब से बड़की जीजी के बुलावे, तब तक तू लोग हमरे चैनलवा के सब्सक्राइब कइ ले, ज्यादा से ज्यादा लाइक, शेयर, कमेंट कइ दे।